अरे भोसड़ी वाला गड़िया ले जा। ए भैया, भैया जय राम। जय राम भैया। अरे भैया, एमू लख द्या। देखा भैया, हम अपने मेहरारू छोड़ के दूसरे के मुँह दिखाइत ना है। अरे मुँह देखवाई लेबा का भैया? नाही भैया, हमरे हियाँ ना चलत, रिवाज ना बा। अरे देखा दे भैया, हमहू भैया ई गौने कही। चला ठीक है भैया, बैठा बे साढ़ू बा, आए ना, आए नहीं तो। ठीक है भैया। हाँ बाबू, नाही यार, अरे उतना पैसा ना आए तो ओकर शॉपिंग करा ली यार, हम खुद खाए बरे मरत ही दे। ए भैया। बेबी 1 मिनट रुका, एक जने आए हम मिल ली। ए भैया, वो वहीं तक छोड़ देते हैं। चला भैया, छोड़ देते हैं, चला। पागल हो गया का रे? गाड़िया से काहे छोड़े ससुर, तो हम खुदे चला जाबे। अरे यार भैया, हम कहे छोड़ दी यार, तो का आवा। अरे यार, गाड़ी से कहा था तो हम छोड़ा जाता हो। चला भैया, चला छोड़ दिया, आवा। हाँ, छोड़ दे यार। तो बैठा। ये बतावा यार, तू हेलमेट तो नहीं लगाए यहाँ। हाँ यार, कहा तो सही है। कतो गाड़ी करा देबे, चलाना लवा हम चलाई। हाँ भैया, ले, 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 चलाओ, तुम्हें चलाओ। चलाओ, चलाओ, चलाओ। अब का नहीं भाई लड़ा देबे, कतो ठीक ना तो आए। हैं? माई कहली बेटी नियरा बियाहबो, बाबूजी कहेलन बड़ी दूर हो। ए भैया, ए भैया, रुका। का बा हो? रुका, ये कहाँ रहा, तनी पेशाब कर लिया। पेशाब कर जा। यस, देखा, परेशान कर दिए हैं, रुका। मुँह पे लागो, लगा गड़िए खसक ले। अरे यार, ये क्या करना है, इसमें कौन गाड़ी जाए? यार, यार। अरे भोसड़ी वाला गड़िया ले जा। ए भैया, हमारा, अरे यार, गर्लफ्रेंड के चक्कर में भोसड़ी वाला गड़िया लइ गया। हाँ बेबी, तू रखा फोन, अब हम करते फोन। अरे यार, आज बाबू हमके पेलिहैं, आज बेकार से पेलिहैं, आज हमारा खैर ना है बाटे। के आटे हारन पे हारन मारता है, दोपहर में सोवे नहीं देता है। रुका, बतावत है इनका, दोपहर में सोवे ना देता है। ये है ने, रुका देखी तो। अरे यार, इतनी देरी हारन पहारन मारत ही, पता नहीं कहाँ गए, साढ़ू भाई नहीं दिखात हैं। अरे यार, साढ़ू भाई तू रे आया? और का भाई, इतनी देरी हारन बजावत ही, बजाए जात ही, दिखाई नहीं पर कान कहाँ गायब बा तब केहू। पहले हाथ मिलावा। हाँ। हमका का पता यार कि तुहने यहाँ हारन पे हारन मारता, सोवउ नहीं देता है। और का यार, इतनी देरी बतावत आ, घामे ही परेशान हो जात ही। अब जानता है, दोपहरिया सोवत रहे साढ़ू भाई। अच्छा, चला ठीक है, और सब ठीक बा? कहो साढ़ू भाई। हाँ। गाड़ी खरीदे का यार? हाँ यार, का बताए, नहीं तो आज साढ़ुआ जौन यहाँ कचर कचर के ही रही, कहे खिलाई ले। बहुत बढ़िया करे साढ़ू भाई, जो गाड़ी खरीद लिया। हाँ। तो उसी नीच मनई की यार। अरे यार। का भाई यार? नीच है हम? अरे मतलब नीच है यार साढ़ू भाई, तुम तो यार ऐसे बोला तू तो यार, मारा एकदम। ना यार साढ़ू भाई, चला फिर अंदर बैठे यार। चला भाई, चला। आओ चला। चल। आओ भैया। बैठा यार। हाँ भाई, हियाँ तो यार तनी जुड़ा तो बा भाई। हाँ यार। और साढ़ू भाई बतावा, घर का हाल बा? अरे सब ठीक बा यार, मगर ये तो है सढ़ुआइन भाई, कचर कचर करे रहा थी। कचर कचर? और का यार? का बात है यार? केहू से पड़ोसिन से बोल द्या, केहू से बोल द्या, बस उनकी वह शंका चापे रहे, चापे रहे। हाँ यार, मेहरारू शंका बहुत बेकार हो। और का, एक दिन अब कहीं काम करे गया, परसों कहीं कपड़ा धोइ द्या। कपड़ा धोइ द्या? हाँ, अब कपड़ा यार धोए ना भाई, मारी खूब। अरे यार, तू मेहरारू हाथे मार खाता है? अरे यार, हमका कमजोर समझे है, हमका खुदे मारिस। वो खुदे मारिस? और का? और तू का करे? अरे हम का करब? छोड़ चला यार। और का? जा यार, तू मेहरारू बहुत डेरात है भाई। का करी? मेहरारू मूड़े पे चढ़ुए ना, कपार चढ़ के मुतबई करी है भाई। अरे तो ठीक है, और का बताई? तो मेहरारू के इतना ना मयाइ के चाही। अरे यार, हम ना मयाई तो भैया बाद में फिर कहा कि जा, बनाई लिया, खा लिया। हाँ, तो भैया यार, जब कपड़ो धोवा था, खानो बनाई लिया है का? यार, समझे रहे कि हमारी मजबूरी समझबे, तू तो यार और मजाक बनाए यहाँ। अरे, मजाक के बात नहीं है साढ़ू भाई। अच्छा, गुस्सा जे, पानी उनी पी ले, लेके आवत ही। हाँ, ठीक है, ले आवा फिर। गुस्सा जिन यार तू। अब हियाँ आए यार, हमार मूड बने तो और मारे मूड हमार। सही कहावत कही बा, साढ़ू के नाता गाड़ू क होत है। आराम कैली, पता है, बेनो बीनी आए हैं, क्या करी भाई, जौन जमाना है। चल, यही कपड़वे हाँक ले। गर्लफ्रेंड के चक्कर में हमार गाड़ी का हुआ तू भाई? यार भैया, और गाड़ी चली। भाई, एक जने कहन गाड़ी लेके खड़े रहे, कहन कि हमका वही तक का छोड़ दे। अच्छा। जैसे गए छोड़े हमका, हमरे लाग के पेशाब भैया, हमका भैया गाड़िया रोक दे, हम पेशाब कर ली। भैया करते रहे, लग भाग ले। भैया रोवा जिन, एस काम जिन करे अब। ऊपर विश्वास करे, मिल जाए, कहाँ है, कहाँ मोटरसाइकिल है। ठीक है, आराम से जाए घरे। भलाई करे जमाना ना रहे। ठीक है भाई। चली, रिश्तेदार के लोटा पिया दी पानी, काहे बिना बहुत गर्मी में गरमाई गया हाँ। ठंडा पिया दी, ठंडा आई गया है। और राजू भाई। का हो भैया, काहे बिना रोवत है यार तू? यार, का होता है यार? का बात है यार? यार भैया जात रहे हैं, एक जने मिलेन, कहन भैया वहीं तक का छोड़ दे। हाँ। यार भैया हम छोड़े गए, हमारे पेशाब, हमके भैया गाड़िया रोक दे, पेशाब हो गई, चले। भैया फिर ओकर बाद गाड़िया लइके चला गए, हम पेशाब करे ला। गाड़ी लइके चला गए? हाँ। अरे यार, तू दूरी पेशाब करे के चला गए का? अरे भैया ढेर दूरी चला गए यार। अरे यार, अनजान मनई के ऊपर विश्वास करे तू छोड़ के चला गया गाड़ी पेशाब करे दूरी। चला ठीक है, परेशान जिन हुआ, चला बैठा तख्तवा पे। हाँ। हम एक जन रिश्तेदार आए हैं, और गर्मी में तू परेशान, हम ठंडा ठंडा पानी पियावत ही, चला, रोवा मत। यहीं बैठे का है क्या? यार, कुछ चिन्हत ही। चिन्हत तो ही एक हम। बैठा तही, देखी थी। राजू भाई पानी लेके आवे। अरे यार, कहाँ से आई है? ये सारे गड़ियों में चुराए के लाए ही। दिक्कत हो क्या का यार, बड़ा दिक्कत है। कौन दिमाग लगाई कि हिम्मत भाई निकली और साढ़ू भाई चला गा हाँ। अचानक कुछ कहे, का करब हम अकेले यार, दूसरे गाँव में आई ही भैया। चला जौन होए देखा जाए का। ई सरवा हमका देख के मुँह चोरावत है। हमका पूरा शक है कि तू है यार ते चोरवा जौन हमार गड़िए ला। चली देखी मिली तो। भैया जय राम। जय राम भैया। अरे भैया, एमू लख द्या। देखा भैया, हम अपने मेहरारू छोड़ के दूसरे के मुँह दिखाइत ना है। अरे मुँह देखवाई लेबा का भैया? नहीं भैया, हमारे इसमें ना चलत, रिवाज ना है बा। अरे देखा दे भैया, हमहू भैया ई गौने कही। चला ठीक है भैया, बैठा बे साढ़ू बा, आए ना, आज नहीं तो। ठीक है भैया। गवा सार। वही ना है, हमार गाड़ी चुराए रहा। का बा भैया? हम कहाँ देखाई, पैसा लेबे तू? नहीं भैया। कहीं मुँह देखावत पैसा लेबे अरे तू। भैया, का भा हो? अरे भैया, अरे यार, अरे भाई, ना। गाड़ी लाओ, गाड़ी चाबी दे। कौन गाड़ी भैया? गाड़ी चाबी दे। अरे भाई। गाड़ी चाबी दे ना, आड़ू साड़ू बचाई है ना क्यों? देता ही यार, हाँ। देता ही चाबी। चाबी दे। देता ही चाबी भाई, मगर देखा साढ़ू भाई बताया जिन भाई ना, बहुत बेइज्जती होई, साढ़ू का कहिए माए। हम ये सोचत रहे कि हमारे बाबू आज मारी है हमको। अरे भाई, बताया जिन लेकिन भाई। तुम मिले नहीं गया। अरे भाई, अब जौन का होई, होई, अब जौन गलती होई। कैसे गवा? हाथ ना तो साढ़ू बचाई है, ना गाड़ू बचाई है। छोड़ दे, छोड़ दे यार। का भाई यार, तू काहे भी रिश्तेदार बना था हमारी? ये तो हर रिश्तेदार हैं। तब? ये नहीं, नहीं भैया, हमार गड़िया चोराए के लाए। वो गलतफहमी भा है, हमें रिश्तेदार सुन ले, ज्यादा सफाई ना दे। का भाई यार तू? ज्यादा सफाई ना दे, ना तू मारब, हम बता देते हैं। अरे हमार गाड़ी उठा लाइन, बतावा था तू। अरे यार, छोड़। हमार रिश्तेदार हैं यार, अभी गाड़ी खरीद के आवत हैं। गाड़ी खरीद के आओ? का हो? का बताया है? अरे यार, खरीद के लाए, बताए तो। गाड़ी चुराए के लाया। अरे भाई। छोड़ा यार। अच्छा, आपका गाड़ी पे आइए ना, आप जा, तब गाड़ी, चला। तोहर गाड़ी है? हाँ, और का? का यार साढ़ू? हाँ। तू तो कहे गाड़ी खरीदे ही यार। अरे यार, खरीदे रहे, कहा था, खरीदे नहीं साहब। इनका। ठहर गया, शरीफ आदमी नहीं, तब इनका हम तोड़ के लाटा कइ दी अरे, भाई हम इनका। अरे यार भैया, तू जा यार, जा। वो कहा था, तोड़ के भाई लाटा कइ दी हम इनका। अरे यार, तू गाड़ी लेके जा भैया। अरे यार, इज्जत के बचाए ले भाई, लेकिन गाँव के बताए जिन, नहीं बेइज्जती हो जाए कि तुम्हारे रिश्तेदार गाड़ी चुराए। तोहरा इज्जत करता ही। जा यार भैया, जा यार, गाड़ी लेके जा। ये साँझ के बाद करे ना, ना तो हमारी की ना कौनो और मिल जाइए ना, मार देंगे गोली। जा यार, देख लेता, जा यार। जा यार। जा यार, देख ले। अरे तो इनका यार भाई। देख ले यार। अरे यार, जा, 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 जा यार, जा, जा, जा। गाड़ी मिल गई। अरे तो ना देहे होते न तब वहीं आज इनका हम मर्डर कर दी। हो जौन हो देख ताक ली हम। चल तू पहले बताई। चला। ई बतावा कि तू गाड़ी चुराए लेके आया है, कहा था गाड़ी खरीदे ही? अरे यार भाई, तू पूरी बात जनबे नहीं करते। का भैया? रास्ता में हमका मिला है, इतना सार परेशान कर रहा, तो का बताई? हियाँ कइ लिया, फिर हम का कहत हैं, हमार गाड़ी के का कहत हैं, चला लिया। हाँ। ओकरे बाद ले ऐसा का मुता दिया, हगा दिया। तब यार तू यार बेइज्जती करवावे चला आया यार, बता। देखा, उ लौंडा ठहर गया, मैं गाँव जानता है। हाँ। और तू हमारे रिश्तेदार ठहर गया। मैं उ लौंडा ना तोहका इतना मार मारत कि तू सही हो ही जाते आज। अच्छा चला ठीक है, सब बात छोड़ा, अब जाते ही भाई हम। अब बताओ कैसे जाबे तू? अब पैदल चला जाब, का करी? जा, जैसे करे वैसे भगवे कर। हाँ, चल भाई, ऐसे चला जाबे, क्या है ना रखो? हाँ, हाँ, इसने है। सारे गाड़ी चुरा लेके आए हैं।